चलित है अम्मा पालागू। जात है तो जाते हो ना, का करे हमसे सलाम पायलगी करत है? जात है जा, हमसे सलाम पायलगी ना करा। हाँ। अरे झिनकुआ बप्पा, का करे तू इनके चक्कर में पड़त है और नमस्ते पायलागी करत है? इनके रोज टिनके के आदत है, कहूँ घर से बाहर निकरे लागा तो मार टिनमिन टिनमिन इनके ऐसे लागे रहत है। इनके चक्कर में ना पड़ा, चला नहीं ट्रेनवा छूट जाए, कहीं लटके रह जाबा। आहे नमस्ते पैलगी करे, इनका नमस्ते पैलगी से हम फूल के गदगद होई जाब। माई के कौनो इज्जत है ना बारे, ई करियठी ना, एकदम पढ़ाई के पिंगल कई दिए बारे। जैसे जैसे ऊ करे तैसे तैसे तू करो, जैसे ऊ कहे। अरे देखो, एक दिन ना एक दिन भोगबो तू, भोगबो। जौन तू हमार कहना ना मानत है ना, बहुत बुरे, बहुत बुरे भोगबो। ई घुघटारी के चक्कर में ना, घुघटारी तुम्हें ना रोड पे ला खड़ा कर देई तो कहो का। अरे अम्मा, शुभ शुभ बोल, शुभ शुभ, ऐसे अशुभ ना बोल। मने ऊ हमार जीवन साथी हुए, हमरे दुख सुख के साथी हुए, हमरे साथे हमेशा रही। तो ऊ काहे हमें रोडे पे लाई? अगर ऊ हमें रोडे पे लाई तो अपना ना रोडे पे आई? अरे ओके करतुतवा, करतुतवा उहे रोडे पे लइके आई। अरे जात है ना तो जा, जौने हाथे गोड़े जात है ना, आइबो लौट के वही हाथे गोड़े करियठी के लइके। मने बूढ़ा जब तक ना बोलत है तब तक का बतावा तू हमार कौन करतुतवा खराब बा, हैं? कैसे खराब कौन करतूत बा? जब हमार करतुतवा इतना खराब बा, इतना खराब बा तो काहे रोकत है, काहे मुँह फुलाए हो बतावा? जब हमार करतुतवा खराब बा काहे रोकत है, जाए काहे न देती हमरन का? जाओ तू अकेले रहो, मने ना हमरे लड़के बच्चे हैं, हम बाझिन हई, न तोहरे बेटवा के हम रोडे पर लाई दिए बाए। जानी कौन चीज का महतारी हो, टूटा सरापत है। अब तू जौन है का मुड़े पे बैग लेके खड़ा है, इना कि चली, चली, अब नहीं तो ट्रेनवा छूट जाए, चला यहीं बुढ़िया चक्कर में रह जा। ये बुढ़िया ना चाहत कि हमरे सब जाए कहीं सुख शांति से रही, ऐसे कहीं भी जाए करकसा करे रहा है, तू ऐसे खड़ा होके मुँह निहारा। ये तो चाहत है कि हमरे सब ना जाए, ऐसे उल्टा सीधा बोल बोल के बझाए रही, यहीं छूट जाए ट्रेनवा। अब्बा तोहर गलफरा पकड़ के चीरी देबे करियठा, जौन हमें बुढ़िया, बुढ़िया, बुढ़िया करे हो, तोहर माई ना बुढ़िया हुए? कैं ना बुढ़ाबे रे, कैं ना बुढ़ाबे, करियठी, घुघटारी, तेरे मौतिन खिया पर उछंगाड़ी। ये पतरको, तुहे माई के ना फिकिर बाय ना, तुहे अपने नानी के फिकिर बाय ना, तो जा लेके जा, हम रोकत ना है ना रोकब। तोहरे सब जैसे जात है वैसे आया ना, तोहरे सबका अपने हर चीज से बेदखल कई दिए। जे करी ते लियई, जे रही साथे उ लियई। जाओ, जाओ, तोहरे लोग बम्बई का ऐसा करो ना, घुघटारो तुहे चाहत रहीन है। अरे, एक बोरा का एक छटांग चाउर न देबे के बताई दिए थे हम, जात जावा, ऐसा करत जाओ। अरे, इतना मार गुमान करत हो, जैसे लागे मार प्रॉपर्टी भरा बाई तोहरे, इतना गुमान करत हो। का बनाए हो, कौन प्रॉपर्टी बा? बस यह खपड़ैल बाय और कुछ बनाए ना पाए है। अरे, जा दे दे जेका दिए खोए, का बाय, का देबू? अरे, अपने मर्दे के साथे रहब ना, वही कमाए कमाए बहुत ऐसा घर बनाए लियब। जा, जा, लिख दो, जा। नत खिचड़िया बस सेराई जाई। बुढ़ंचा डरौना ना डरवावा, जा, लिख दो, जा। तोहरे डरवौने से ना डराबे ना, हमहू जाबे अपने मर्दे के संगरी। अरे, तू का बनाए लेबू? हमरे सबन तो इतना बनाए लिए, तू एक ठो धुरियो खरीद के देखाई दी, करियठा तो जाना। काहे, काहे तोहरे छाती करियजा फाटत बाय, बतावा, काहे तू हाथ धोए हमरे पीछे पड़ गए हो? काहे, काहे इतना तकलीफ हुअत बाय तुम्हें? मने तू बुढ़ाई गए हो, अबहिन तक रहत हो अपने मर्द के साथे, जवानी से लेके अबहिन तक हमरे लोग न रही, हमरे लोग न रही, मने एक्के लड़का के महतारी हई, हम न रही अपने परानी के साथे, अपने परिवार में, खाली तू ही रहबू, मने कुल खोल के बताई तुम्हें। अरे तनी खुल के रह ले, हमहू का बुढ़ाई जाए तब रह, बुढ़ा जाए नहीं, हमें बताई देत है, तू जड़ंगा न डारियो, चाहे जौन करबू, हम जाब तो जाब। ए मेहरवा, मेहरवा का त खड़ा होइके टुकु टुकु ताकत है, मेहरे गुलाम होई गए है। कब से मेहरवा टपर टपर बोले चली जात बा, कौनो दूसर बेटवा हो तब मेहरी को मारा दुई हाथ। मेहरऊ मेहर बसाऊ खड़ा होइके टुकुर टुकुर ताकत हईन। देखा केतना बात एके सामने एक मेहरी हम्मे बोलिस, केतना बोलिस, लेकिन ई मेहर बसवा एकदम चुपचाप बा, एकदम मुँह में जैसा लागा सुई धागा से सिल उठा बा, टाका लग गया बा, टाका बोल ना पावत बा। पर घटवा का भगवती माई लइके जाए, ऐसा से बेटवा रहे, कौनो फायदा रहे न रहे, कौनो फर्क ना बा हम्मे। का बोली माई, का बोली मेहरारून के बीच में? अतै टेंशन न ले माई, जात हई भले लियाई के ना, ई रही सथमा तो जौन है दुई कबर बनाई के सुबह शाम टाइम से खियाई, जब टाइम से बनाई के खियाई तबे तो कमवा टाइम से कर पाई। और तैहू चाहत है ना माई, खपड़ैलवा पक्का पलस्तर बन जाए, जब जाबे ढेर ढेर पैसा कमाबे तो जौन है तबे तो होए पाई पक्का पलस्तर, ई कुल छत होए पाई। और जब ढेर के पैसवा भेजबे ना तो जौन है नौकरानी ते रख लिए नौकरानी, तोका मजबो पकैबो खियैबो करी, तोर सेवो सत्कार करी। अरे केतना ले महीने के, बहुत करी 1000 रुपया ले, 1000 रुपया हम दई देब, कम से कम हम सुकून से कमाए खाए तो लेब, त टेंशन न ले अम्मा। हे बप्पा हे, हम जौन है ना जाब, तोहरे खबन दादा, 1000 रुपया महीना हम्मे दइ दिया, दादी के साथ हम रहब, और दादी के सेवा सत्कार हम करब। हम्मे ना अच्छा लागत मुंबई थुम्बई, हम्मे आपन गाँव देश अच्छा लागत है। ए बप्पा, तोहरे खबन दा, हम ई दादी लगे रहबै। अब्बे मारब ना एक थप्पड़ जौन है, 12 उतरई न जराई तुहरे दिना में। बहुत ज्यादा तू बौराई गए। 1000 रुपया लेबा करेठ हऊ, 1000 रुपया, पढ़ाई लिखाई के ना बा तुहैं। तुहैं यहीं छोड़ के चला जाब ना तो एकदम लुक्खा हो जाइबा, लुक्खा। ये केहू के हाथ में ना अइबा, और नहीं जहाँ खड़ा है ना सीधे कायदे से खड़ा रहा, जहाँ लिया के चली कायदे से चला, ज्यादा ओवर स्मार्ट ना बना, बताई दिए थे तुहैं, पढ़े लिखे के बा कायदे से। आहे सबके सेवा सत्कार करे, पिद्दी भरे खाइन ना, बहुत बोले आवत है। सब इहाँ तोहार केहू करी ना, ये सब कह करी है, नहीं देखा। हमें पिल्ली भर का लवंडा, जौन है बहुत बात है आवत बाय, ये सब तुहैं और मन बड़बड़ाए देई, मन बड़। हाँ, हाँ, जा लिया जा, जा लिया जा, हम्मे ना केहू गुहमूत काछे क है, खाचा भर हगत है यहीं दुआर पे कि ये काछी, हम्मे ना केहू गुहमूत काछे क है, जा लिया, लिया सा अपन लड़का बच्चा। देखब, देखब केतना तू पढ़ाई लिखाई के इंजीनियर बनाई देबू, हमें नहीं लुक्खा बनाई देब, मनभड़ बनाई देब, हमरे कहाँ लड़के बच्चन का हम सेवा सत्कार करे हई। जा देखब, देखी त केतना तू पढ़ाई लिखाई के इंजीनियर बनावत हुआ, अइबू ना लौट के देखब। ना हमें तो ओकर जरूरत बा, ना ओकर जरूरत बा, ना तोरे बेटवा के जरूरत बा। जब हमार बेटवा ना होत बा हमें, तो तोर बेटवा का होई? नाती पोता के कौन जरूरत बा? हमें ना चाही नाती पोता, जब अपन बेटवा ना काम आवत बा। हाँ, तो कहाँ हम छोड़ते है, छोड़ते है केहू के भरोसे? हमें केहू के ऊपर भरोसा ही ना बा। हम लिया के जाब अपने लड़कन का, केहू जरूरत ना बा गुहमूत काछे कछावे का। हम ना जाब मुंबई, माई, हम ना जाब मुंबई, हम अपने यार दोस्त के साथ यहीं खेलब गुल्ली डंडा, हम ना जाब, हम अपने गाँव में रहब। हाँ, करेठ हऊ, तुम्हें गुल्ली डंडा खेले खातिर तो पैदा करे है, अब्बे मार नहीं, ऐंठ जाबो, ना रह जाबो गाँव का, ना रह जाबो मुंबई का। अच्छा चलो, बहुत देर होइ गई, नहीं ट्रेन में छूट जाई, अब चलो। तुमसे और का हम कब से कहा थे, तू ही तो खड़ा है अपन चौरा नाधे है, छूटे ट्रेन में छूटे गए हैं। अच्छा चलो, टाइम ना बा, अब जल्दी चलो, चलो। ये अम्मा, त टेंशन ना ले, भले हम जात है मुंबई, लेकिन हमार निशाना यहीं रही। पैसा फेंक तमाशा देख, हम पैसा देब बराबर। जाओ, जाओ, हमें केहू का आशा ना बा, ना बिटिया के, ना बेटवा, खाली हमें अपने शरीर का आशा बा, शरीर का। हमें केहू के जरूरत ना बा। जाओ, जाओ, नहीं तो ट्रेनवा छूट जाई, जा जल्दी से।